अंगनाई के का हाल कही, लागे जस नदी पनहरा है, अब माटी ना बहे दुआरे के, बस खूँटम बंधा खरहरा है। जी हाँ भइया, यही स्थिति होत है बरसात मा। बरसात मा अंगना, घर दुआरा सब, जौन अंगना लीपा सैंता अतना सुंदर लागत रहा, वही अंगना मा ऊ काई, ऊ कीचड़ कि जेके हद न है। पाँव धइ दो तो सतह पताल पहुँच जाओ। अब देखा जाए, अब विशेष करके बरसात मा दुआबा मा बड़ी बुरी स्थिति रहत है। एक रचना सुना जाए कि वैसे तो दुआब वालन के बहुते बड़ी समस्या है, दुई नदी फाँट मा बसर करें, उनके दिन रात तपस्या है। सब दिन तो काट लें हँस के, सबसे बेकार दिन बरखा के, और जाने कब तक दिन घुमिहैं यहरो विकास के चरखा के। कि बरखा मइहाँ जिउ के सांसत लेवा कीचा दहकच्चर है, और हालत अंगना घर के देखो, जस भवा सवार सनिच्चर है। अंगनाई के का हाल कही, लागे जस नदी पनहरा है, और माटी ना बहे दुआरे के, बस खूँटम बंधा खरहरा है। ई सब देखे होई आप लोग अपने अपने घरे कि अंगनाई के का हाल कही, लागे जस नदी पनहरा है, और माटी ना बहे दुआरे के, बस खूँटम बंधा खरहरा है। और एक कोठरी से दूसरे मइहाँ बस आवागमन बहाल रहे। यातायात के इतनी बड़ी समस्या हो जात है कि एक कमरा से दूसरे कमरा में जाए के लिए रास्ता नहीं रहत है, क्योंकि अगर सीधे अंगना मा पैर रख दो तो पता लाग सतह पताल पहुँच गो आप। वह के लिए का कीन जात है, ईंटा के व्यवस्था कीन जात है। एक सीमित अंतराल पर यहाँ ईंटा रखा जात है और वही ईंटा पे गोड़ धइ धइ एक कमरा से दूसरे कमरा में घुसत है आदमी। देखा जाए व्यवस्था कितना होत है बढ़िया कि एक कोठरी से दूसरे मइहाँ बस आवागमन बहाल रहे, हर दुई बित्ता पर दुई ईंटा, अंगना मा किहा कमाल रहे। हर दुई बित्ता पर दुई ईंटा। इंजीनियरिंग देखा जाए आप लोग गाँव के कि हर दुई बित्ता पर दुई ईंटा, अंगना मा किहा कमाल रहे। और जौने दिन कस के झाँकुर भय, सब चुअइ लाग छपरा छानी, कटिया बूसा सब भीज गवा, मुश्किल होइगा नादा सानी। कटिया बूसा सब भीज गवा, मुश्किल होइगा नादा सानी। अतरी कोलिया बौछार भरे, लकड़ी कंडा सब भीज गवा, और घर मा खाएक बनिहैं कस के, दुलहिन के दाँत पसीज गवा। घर मा खाएक बनिहैं कस के, दुलहिन के दाँत पसीज गवा। और भोजन के इंतजार मइहाँ लड़िके सगरू मुँह बाई गए। भोजन के इंतजार मइहाँ लड़िके सगरू मुँह बाई गए, और घर के छीछा लेदर देखिन बिन खायन सभे अघाई गए। ई हाल रहे। अब पानी की स्थिति देखा जाए बरसात मा कि बाहर पानी, अंदर पानी, नीचे पानी, ऊपर पानी, बाहर पानी, अंदर पानी, नीचे पानी, ऊपर पानी, खइकेम पानी, पानी म पानी, कुल ओर भरा पानिन पानी। का करे आदमी? और देखा जाए कि घर के स्थिति का होत है कि थरिया, लोटा, पीढ़ा, बेलना सब पूरब माथ का बहा रहें। अतनी बारिश होइ गई कि बर्तन सब अपने आप उफलाए के चल दिहिन कि थरिया, लोटा, पीढ़ा, बेलना सब पूरब माथ का बहा रहें और कुछ बर्तन पहिलन पहुँच गए, बस जौनी वर नरदहा रहें। कुछ बर्तन बहि के पहुँच गए, बस जौनी वर नरदहा रहें। बदर फट्ट कहिके बूढ़ा अंगना मा तावा बिल्ट दिहिन, अतने ऊपर बारिश रुकी नाई, तब सिलियो लोढ़ो पलट दिहिन। अब बताओ, ई स्थिति है भैया। आप सब जुड़े रहो, बहुत प्यार दुलार मिलत है आप सबके, ऐसे प्यार दुलार बनाए रहो। हम प्रयास करी थे कि नई रचना के साथ आप सबके साथे जुड़ी, आप सबका जानकारी के साथ साथ मनोरंजन भी होन करे, आनंद आवे। जय हिंद, जय भारत, जय हो परिजनों।